ये छोटकी, कुल मेहररुआ आई गई। अरे चलो तू बड़की जिज्जी, अब जेका आवे क होए अपने उबे करिहे धीरे धीरे। अबे करत हियो कि सुबेरे सबके काम बाढ़ा रहत है बहिनी, और सुबेरे अपन नहाए धोए लइहें, अपन कुल काम काज बटोर लइहें बहरे भीतर के, तबे तो सब निखरिहें। बहिनी, अपने एतने जनी चला जाए दूध और लावा चढ़ावे। तो का करबू बड़की जिज्जी, पूरे गांव भर के, टोला भर के मेहरारू का करबू, तब तो बहिनी संझा होई जाए, संझा अगोरत अगोरत। जल्दी के घरे से निकरे आवत ही, देखत हो, ठाड़े ठाड़ गोड़ टूटे लागत है। अरे ये मोटकी, थोड़ी के देर रुक जा बहिनी, अब्बे कुल मेहरारुअन का अपन जुट बटुर लिए दे, तब चले खोए सब अपने साथ में। हाँ बहिनी, जब गांव टोला के मेहरारू कुल इकट्ठा होत ही, तब बहिनी नीक लागत है। अबे और कहो बहिनी, हमरे सबके जमाना रहा, जब तक पूरे गांव के मेहरारू बहिनी अपन नहाए धोए के, सेन्हू टुकली कई के बहिनी, कपड़ा लत्ता पहिर के इकट्ठा न होई जाए, तब तक बहिनी हमरे सब निकरत नाई रहेन है। अब आजकल के जुग के बिटिया पतोहन के देखा, तो बहिनी निकरही नाई अउती। पता नाई कौन बहिनी सजाई तुलाई करती रहत ही इन्हने। या सासू अम्मा, तोहरे लोगन की नाई थोड़ा बाटे कि अपन मचिया से खटिया, खटिया से मचिया करे और नहाए धोए के अपन चली दिए। हमरे सबका तो दुआरा, मोहारा, गोरू, भैंस, कोयर, भूसा, गोबर, पानी कुले देखे के रहत है। जब कुल चीज से अपन निमकब तबे तो अपन नहाए धोए के चलबे कहूँ। अब और का बड़की जिज्जी, अब बुढ़ियन का का रहत है, अपन ना सोए के उठी, अपन दतुन कुल्ला कई के नहाए धोए ली, बैठ गई मचक्का चढ़ के, लावा चाय नाश्ता दे सबका बनाई बनाई। अब का चाहत हू नानी लोग तोहरे सबही कि यहू उमिरिया में करी अब? अरे जो हमरे सबके टेम रहा तो हमरे सब अपन करे ना अपन वाली। तब कहो बहिनी, जब धरिया पतोहिया होई गई तब कवन जरूरत है अब बुढ़ापा महिया चले चूल्हा चौका करे। जा बूढ़ा, तू का चूल्हा चौका करे के कहत बाटे? बहिनी, तोहरे सबन तो कहती हऊ। अच्छा हे मोटका दुलहिन, बहिनी, एक आठू गीत गौनई करा, ऐसे सुन सराय नीक नहीं लागत है, जब तक तू गौतिउ नहीं। ऐ काहे अम्मा, हमेशा हमहिन गाई, तोहरे सब नहीं गाय सकतू एक बार? तोहरा सबका गावे चाही, बूढ़ा पुरनिया मनई हऊ। अब बूढ़ा पुरनिया के मुँहे से कितना नीक लागत है गीत गौनई, पुरान पुरान सब गीत गावत जात ही। बहुत बढ़िया जिज्जी, बहुत बढ़िया जवाब दिहो तू। हाँ, शुरू करा हो अम्मा काठू। ओ सैया मोरे गाड़ी के ड्राइवरवा, हम जोगिनिया बनबे ना। सैया मोरे गाड़ी के ड्राइवरवा, हम जोगिनिया बनबे ना। हाँ? ले बहिनी, तोरे सब अपन मुँह के मुँहा करती रहो, तब तक कलुआ कढ़ाए दिए सकत हूँ। गावा बड़की जिज्जी, ना तो कलुआ कौन कौन मेर का गीत गौनई गाए, कुछ पता नाई नहीं है। हाँ हो बहिनी, फुरे कहती हो। आ कलुआ कब आई गई, का करे चलता है? ए बड़की अम्मा, हमका ना देखे सुने चाही कुछ चीज, हमहू आखिर देखे सुने ले आई, कैसे कैसे नाग बाबा दूध दूध पियत हैं। अरे कल्लू, तुमका तो जाए के रहा आज तलवा किनरवा गुड़िया पीटे, गुड़िया पीटे नहीं गया? का बड़की अम्मा, अबही केउ लड़के जाते ना है गुड़िया पीटे, अबही केउ बिटिया बहिन निकरबे नहीं की गुड़िया फेंके खातिर, तो हमहिन कहाँ जाए के बैठी रही जुनिया से? तब तक हम देखेन तोरे सब आपन आवत ही रहू, हम कहेन चला हमहू भोलेनाथ का दूध लावा पियाई देई। नहीं, नहीं बेटवा, तू बहुत नीक किया, चला, चला तू आपन देख सुनियावा भाई। ए गाँव देश का जौन परंपरा हो, ओका तो लड़का बच्चा का सिखाइन के चाही ना, आगे चल के बहिनी कुल परंपरा बिसर जाए और केउ लड़का बच्चा करबे न करिहे कुछ। फुरे कहती हो बनवारी के माई, आजकल के लड़का बच्चा का जाने कि का होत है अपने गाँव देश में है। आ सब बहिनी भाग भाग परदेस चला गए हैं, और परदेस में कुछ होबे नहीं करते। ये हाल रह जाए बहिनी, तो धीरे धीरे तो दूध लावा चढ़ावे जाए, न के गुड़ुई गुड्डा पीटे पाटे जाए बहिनी, कुल परंपरा बिसर जाए अपने सब बहिन के। अरे नहीं हो अम्मा, ये सब बात ही नहीं ना, जब तक हमरे सब रहब, कौनो चीज बिसरे थोड़ो देबे केहू का, ना अपना बिसरबे और ना केहू के भूले बिसरे देबे। जौन हमरे गाँव देश के नियम है, प्रथा हुए, तौन तो बहिनी हमरे सब ही चलौबे करबे। और का मोटका दुलहिन, ये कुल चाहबे करी बहिनी। अरे बड़की जिज्जी, काठी गीत गौनई करा बहिनी। बहिनी, तोरे सबहिन जेहिन देखा हमहिन के कहत जात हिउ, और तोरे सबके मुँह में छेद नहीं न का? अरे बड़की जिज्जी, जनबे करत हिउ, हमरे जल्दी यादे नहीं आवत, चला तू एक ठी गाओ, ओकरे बाद तो हमहू गाइत है, तब तक हमहू के गाने याद वाद होइ जाए। हाँ ठीक है, चला थोड़ा सा वही पुरवत जाओ। हमका भावे नाही घर क तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हाँ? मटकना, तुमका सब मारत गरियावत घर से निकालत हइये बाटे, जौन तुमका घर के परानी नहीं पसंद आउते। का सासू अम्मा, अब कहू गावा गावा सब जनी तो हम गवनई एक ही शुरू करेन, तो कहत हिउ अइसना अइसे। अरे ई तो गीत गवनई हो, एका अपने ऊपर न ल्या। गावे दे तू हो बनवारी क माई। ओ हमका भावे नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। तोहरी अम्मा हमरी सासु ताना मारे बाहे आंसू, तोहरी अम्मा हमरी सासु ताना मारे बाहे आंसू, अब चलाए नाही इनके मन मानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। अब तो नाही चले इनकर मन मानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। अब तो नाही चले इनकर मन मानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। ओ रिम झिम रिम झिम बरसे बदरिया, चुए भोला तोहरी झोपड़िया ना। रिम झिम रिम झिम बरसे बदरिया, चुए भोला तोहरी झोपड़िया ना। कैसे का जाबू गौरा अपने नैहरवा, गंगा मैया मारे ली लहरिया ना। कैसे का जाबू गौरा अपने नैहरवा, गंगा मैया मारे ली लहरिया ना। अरे दुलहिन सब हाली हाली चलत जा, ना तो बहुत बेर होइ जाए, दुपहरिया होइ जाए, दुपहरिया पहुँचे मा। बड़की जीजी हाली हाली चला, जानियो बहिनी, अब हुआँ भीड़ होइ जाए तो जान ला सुबीते चढ़वउ के न मिले। बहिनी, जब भीड़ भाड़ होत है तबे तो मजा ही आवत है देवस्थाने वस्थाने, अकेले में कवन मजा? अरे तो हमार बड़की जीजी, अबहीं हुआँ से लौटे के बाद चुल्हवा में मुड़िया झोंके के परे। अबहीं चला पकवानो बनावे के बा, पूरी बनावा, कचौरी बनावा, गुलगुला बनावा, गोझिया बनावा, सब्जी बनावा, पुलाव बनावा, कुल तो बनवहिन के परा है अबहीं। अरे तो का भई रे दखिनाई, अरे एक जून बनाई जाए, अपन दू तीन टेम खाई जाए बढ़िया बैठी बैठी। ये पंचमी के दिन तो मजा आवत है, एक बार बने के धइला ढेर कुल्ले, अबहिनी खा जाए दाम मन खाए ताए दाम अपन दौरी दौरी। अरे ये सासू अम्मा, तोरे लोगन हाली हाली चलत जा, हमरे सब तो फट से पहुँच जावे, जवान जुहानी है। तोरे लोगन का देर लागे, अपन मेले मेले सब चलत जात हो। आता में और का भतार काटो नहीं तो, तुमका हाली पहुँचाइन गया है, काहे के घरों तुमका खाए पिए का अपन व्यवस्था करे के होए ना। हर चीजिए में, हर चीजिए में अकतान रहत है मोटकी। हाँ, जल्दी से हुआँ चढ़ाए के आवे, चले बैठ के ठूसे थरिया लइके। काय अम्मा, हम तोरे सबके मारा कहत है कि अपना के मारा? बहिनी, ज्यादा बवाल वही गोझिया में रहत है। हम तो गोझिया बहिनी पहले ही से बने के धइली है, गोझिया के बवाल खत्म होई के। आ जानबे करा तू, उ झंझटी चीज है बहिनी। तुम्हारा बहिनी अब की हम पहले ही से बने के धइले हैं। तो बहिनी बनाउब हम गुड़े के गोझिया, अब हम बढ़िया काव कहत है गरी गोला वाला बहिनी डाई के, सोठ ओठ डाई के। अब बहिनी गुड़ा गोझिया हमका इतनी निक लागत है कि काव बताई। आ कहियो बनई चाहे न बनई बहिनी, मुला हम पंचमी के दिने बहिनी हम गुड़े के गोझिया जरूर बनाई थे। हाली हाली वहाँ से लौट के आवा जाए, आपन पकौड़ी उकौड़ी बढ़िया छान के खावा जाए चाय के साथे। गरम गरम चाह बनवत है बढ़िया बगै दूध के। अब भतार काटो नहीं मटकाना, ई नहीं कि जाती है पूजा पाठ करे तो ठौरी के चले। देखा सब खाहिन के पीछे, जब देखा बहिनी तब वही खाहिन में ध्यान रहत है, जब देखा तब।